और ठीक रह्यू। बड़की जिज्जी नाई देखाती हैं, चाची कहूँ कहाँ गई? अरे दुल्हनिया, हमार पतोहिया खाना वाना बनावती है बहिन। अरे दुल्हनिया, कैसे आयु? अरे चाची, का बताई, गोड़वा से आयन, गोड़वा से। ए, केहू पहुड़े पहुड़े ना आवत है, सबही गोड़वे हथवा से आवत है। हमार ऊ कहे के मतलब ना है ना, हमार कहे के मतलब बा, का करे आई यहाँ? अरे चाची, अब का बताई तुमसे, जनती नहीं यहाँ दुए जनी तो वही सास पतोह घर मा, जल्दी से खाना वाना बना लेन, थोड़े तो बनावे के रहत हमका, तो हमहू कहन लाओ आज किंचा चली बड़की जिज्जी कुआरी किंचा घूमे टहरी आई, का करे इनका बाटे, तो ऐसे घूमे टहरे बहरिया लेन बड़की जिज्जी से मिले। ढेर दिन होइ गया, 2-4 दिन बीत गया, भेंट मुलाकात ना भई रही। अरे तो भाई, हमार पतोहिया खाना बनावती है, हियाँ हइयो तो नहीं ना। चला ठीक है चाची, कौनो बात नहीं ना। घर में तू ही सासे पतोह अकेली नहीं है का दुल्हनिया? तोरे मालिक वालिक नहीं ना कहूँ गा है का? हाँ चाची, हमरे मालिक 2-3 महीना, 3-4 महीना होइगा, कमाए निकरि गा हैं, घरा ना रहते, का करें, अब घरे बैठे खर्चा ना चले चाची। देखती है गेद के धारक पढ़ाई आ, लिखाई आ, खेती बाड़ी का, तो कहाँ रे घर मा रुपया होई जाए चाची? हमहू ना सोची चाची ज्यादा घरा रहबे करें, हमहू सोची थी चार पैसा कमइहैं न तो कहाँ से घर का खर्चा चले, और घर का खर्चा ना चले तो फिर जान ले दिक्कत ही नहीं है। तो ऐसे ज्यादा हमहू ना रह दी चाची, 2-4-6 दिन की ताई चला आवत है, वह तना बहुत रहत है हमारी सबकी ताई। जानती है चाची, अब घर मा अकेल कमवैया तो खर्चा ना आघा चाहत, यही से दिक्कत ही है चाची, जानती नहीं है। हाँ बच्ची, तो ठीक है यार दुल्हन, बिना कमाने कहाँ घर का खर्चा चले, कमाए तो पड़बे करे, बिना कमाने छुट्टी बाटे। अच्छा चाची, अब बैठ गए, एक ठी बात कही तुमसे, बुरा त न मनबू? नहीं, कहा कहा दुल्हन, बुरा न मनबे, कहा, कस बात आटे? ए चाची, हम इहे कहत है कि सबके माई तो अपने बेटा को परदेस पठावत ही, और तू काहे ना पठौतू अपने लड़का का तू परदेस, अपने बेटौना का? हाँ चाची, कहूँ केहू केहू के माई बम्बई भेजे हैं, तो केहू कलकत्ता भेजे हैं, तो केहू बनारस भेजे हैं, तो केहू के इलाहाबाद, तो केहू के फैजाबाद, कहूँ न कहूँ सबके बेटवा कमाते हैं। घर में केहू के बेटवा घूमत नाई ना, यही जान लिया। हाँ चाची, एक देखी तो तोहरे बेटवा घूमत है इधर उधर ही, और जौन है तोहर पतोहियो नहीं कुछ कहते तोहरे बेटवा का कि जा कहूँ कमा धमा, घर मा काहे बैठा हा। चाची बुरा न मानू, जौन बात सही आ सही आ, ओका हम सही कहब, हम गलत ना कहता। अब जस तू का जान परे चाची वैसे किहू। गाँव में सब बेटौना चला गा है कमाए, केहू के बेटवा अपने घरे ना आए ना, सबके माई अपने अपने लड़कन का परदेस पठाई देहे हैं। एकवा हौ तू ही ना जौन अपने बेटवा के घरे रखे बाटू। और बड़की जिज्जी ना कहती कि जा तू कमा, घरे ना रहा। एही में जहाँ चार लड़का इकट्ठा भए, तोहार घूमत है, तोहरी के देखी देखा केहू औरो घूमे लाग, ओके देखी देखा केहू औरो घूमे लाग। और चौराहे पर जहाँ 8-10 लौंडा इकट्ठा भए, तहाँ वही में फिर दारू आए, गांजा आए, गुटखा आए, पान आए, सुपारी आए, सब देखिन देखत लड़के खराब हुए थे। तो चाची, ऐसे हम सही है कहत ही, गलत ना कहत ही, हमारी बात का बुरा ना मानू तू। बड़की जिज्जी से कहि के, उन्हीं से कहि दिया तो कहिए, उनके कहे ना माने ना, तो तू कहा, तोहार तो लड़िका आहे, तोहार तो कहवा मनिहे चाची, उनका पठाई दिया जाए कमाए, घरे बैठे कौनो फायदा ना है ना, खराबे होइहे, नीक ना होइहे। घरे रहि के खराबे के लगे रह बैठिए तो खराब सहूर गुण पइहे, और नीके के लगे बैठिए तो नीक गुण सहूर पइहे। जानती है चाची, गाँव में कुछ बाय ना है, एक ठी उ बाय, बस खाली घूमा खा। अरे दुल्हन, अब हम तुमसे काव बताई, आज के सब बुद्धि त हमें केहू आज तक देबे नाय भवा, जैसे दिमाग तू दिहू। काव बताई, हमार बेटौना त कमाए जावे नहीं चाहते, लेकिन आज हम अपनी पतोहिया से कहि के जरूर अपने बेटौना के परदेस पठाऊ, बिना पठाए मानब ना। अब पठाई दिया अपने बेटवा के परदेस। ए बतिया हम कहत ही चाची, का तोहार बेटौना कमाए त हमें ना दे रुपयवा, तुहिन का दे कमाए के, जानती है, हाँ? और हियाँ रहिए तो चार बेटौना देख के वनही का औरो खराब होइहे तोहरे बेटौना के सथवा सथवा। तो वही में गाँव के मेहररुआ कहिए कि देखत ह, अपना तो घूमते हैं, हमरे को लइके घुमावत हैं, अपना तो आवारा भवे हैं, हमरे को एकदम से घुमक्कड़ कइ दियत हैं। वही में तुहू चार गारी सुनबू, जानती है चाची। तो यस कुछ करा कि अपने बेटौना के समझाए बुझाए के पठाई दिया परदेस। ई कहा दुल्हन, आज हम अब्बे अपने बेटवा के पठाउब परदेस। जात ही देखी त कहाँ बाटे हमरे बनवारी बेटवा, जाई देखी त। ठीक है चाची, फिर हम जात ही अपने घरे। अब बड़की जिज्जी त मुलाकात भवे ना भे, अब खाना वाना बनाए लइहें, तब अउबे बड़की जिज्जी से मिले। नहीं नहीं, जा दुल्हन, जब बनाए बनाए ले हमार पतोहिया तो फिर आयु, मिल जाए जो मिला इनका तुम्हें शौक किया है तो। का हो ए बेटवा, तू मेहरारू वाला काम करे बैठा है का? खाना बनावे? नाही रे माई, हम खाना कहाँ बनावे बैठे? अरे माई, उ तो सूंघे बैठे रहे, सूंघे। हम कहेन देखी तो दलिया वलिया जरत तो नाही ना, ऐसे बैठे रहे, लखत रहे ने, खाना वाना ना बनाई था हम। अरे वका हम हम सब जानत ही हो बेटवा, तू यही घर में बैठे बैठे जवन तू करत हवा, हम सब जानत ही, जवन खिचड़ी पाकती है, उ मोटकी ना खाना बनौत है। ई सब बनवावत है, घर में बैठे बैठे यहाँ चूल्हा फूंका, और बर्तन मांजा, चूल्हा सैता, और मेहरारू साड़ी कचर कचर छांट छांट बहावा, और कुछ करे लायक तू रही ना आगे बाटे हो। अरे जा माई, तू गजब कहत हया, झूठ बोलत हया, कहाँ देखी हूँ, हम कुछू नाय करित, तोहार पतोहिया सब करत है, जानी अम्मा, हम कुछू करित वरित नाय, ई तो बैठा रहे वही चूल्हा के लगा, हम कुछ ना करते, तो कहानी कहाँ गए बा, तो बैठ गए ने, और खनवा उहे बनावत माई। हम कुछू ना जानित बनवारी बेटवा, आज का आज अब यही लगता है, तू बैग वैग अपन भलिया सामान वामान पैक कर ले, जा अपने मामा के लगे दिल्ली कमाए, हियाँ तुम्हें घर में रहे के नाय ना। जानता रे माई, यही लगता है। हाँ, हाँ, अब यही लगता है, बैग लेके बाहर का निकर के आओ। चल रे बनवारी, आपन मेहरारू लड़का घर दुआर छोड़ के चली अब परदेस। बड़ी समस्या भय, हमार माई न जानी कहाँ से दिमाग आइगा उनके, हमका परदेस पठवे के सोच ली। अब हम का जानी अपनी मोटकी मेहरारू के छोड़ के रह पाउब कि न रह पाउब परदेस में, ई तो बड़ा गजब होइगा। का भैया, ये बनवारी जी कहाँ बैग वैग पैक करता है? ये बनवारी जी, बनवारी जी, ये बैगिया वैगिया पैक करके कहाँ जाता है तू लेके? तुम्हें कुछ ना पता, हम जात ही कमाए आज परदेस। तो यहसे अच्छी कवन बात है जो कमाए जाता, बहुत बढ़िया बात। हमहू चलबे तोरे साथवा परदेसवा, का हम जानता हियाँ रहबे? यही बहाने चला घूम टहर तो देश परदेस के हवा बयार तो हमरे लाग जाए। तू घर ही में रहत है, हमका कहूँ लई नहीं जाता ना, हम तो वजह से कहूँ जाए पाई। हमहू चलबे तोरे साथे परदेस। यहाँ हमार सोच सोच के दिमाग खराब है कब्बे से। हम सोचिता हमें अब घर छोड़े के पड़ जाता जाता परदेस, और तू कहतिया हमहू चलबे तोरे साथवा। ए दहिजरू के नाती, तू ऐसे हइये रहत हा, सोच सोच के दिमाग खराब जाता है। का तू अकेला चलता है? हमहू तोरे साथवा चलत ही। अकेला तो जात नहीं ता, जौन सोच सोच के दिमाग खराब होता है। तोरे साथवा हमहू चलत ही, घबरा ना, जानियो। दादा सबके मनसेधू परदेस में कमाए कमाए के कितना बढ़िया बढ़िया मेहरारून का पहिनावत है, ओढ़ावत है। जौन मेहरारू खटाऊ उ वाली साड़ी पहनता देखत है, कतई बढ़िया बढ़िया सिल्क वाली साड़ी पहने लगी, 4-4, 5-5 हजार के साड़ी पहनती हैं। और देखत हो, परदेस में रह के मेहरारू का मनसेधू गाल टमाटर जैसा बाटे। और घर दुआर देखता पक्का बढ़िया दू महला झैया लहरात है। और तू यही घर ही में, ये घर देखा, दुआर देखा, मुहार देखा, ये सब का यही घर में माया मोहब्बत लेके बैठा रहा। तुहा तो घर से निकसइन का नाय मन कहत कि कहूँ निकसे के मन कहि दिए, चला आज हम चला परदेस, तोरे साथे चलब। अब यह बहाना मिला बा, निकर चला जाए दू जने, जान गया कि नाय? कपड़ा उपड़ा हम धइली बैगिया में, सब बढ़िया चौपट के सड़िया दूसर पहिन ली तो चला जाए। रेलगड़िया चलावेला बलमुआ त हमहू बैठ चलबे, रेलगड़िया चलावेला बलमुआ त हमहू बैठे चलबे, एहो सखिया जात बानी पहिले पहिले हम विदेशवा सुना, एहो सखिया जात बानी पहिले पहिले परदेसवा सुना। देखतिया बहिनी हरा, ललकई साड़ी में कतई सुंदर लागत ही ना, जात ही परदेस, परदेस, पहली बार अपने मनसेधू के साथे घूमे जात ही जिंदगी में, पहली बार जानी बहिनी हरो, जात ही, फिर मिलब परदेसवा में चल के आए। अच्छा तो ए अम्मा, पाए लागी, हम चलत ही फिर। जा ए बेटवा, जा ठिकाने से जाया, अपन ख्याल रख्या, पहुँच जाए तो फोन वोन कइके बता द्या, ठीक है? ठीक है अम्मा, पहुँचब तो फोन करबे। चला फिर ठीक है अम्मा, फिर नीक से आशीर्वादवा हमहू को दे दिया, फिर जात ही, अपन ख्याल रखू अम्मा तू, टेम टेम से खाना वाना बना के खावियो, दवाई ववाई ले लिया, क्यों बीमार उमार हो, चिंता ना किहियो है। अरे तो मोटका दुलहिन, तू कहाँ जाती है, हैं? जात तो बाटे बनवारी बेटवा परदेस कमाए, तू कहाँ जाती है? ए अम्मा, हमहू एने एक सथवा जात ही। अब का करी, अकेले जइहें, हमहू रहबे सथवा, भले रहे दू जने। ए ओ मोटका दुलहिन, तुहें कहूँ जाए वाए का नाय ना, चुपाई मार के चल के घरे बैठा, टहल वहल करा, धोती कपड़ा उतार दिया, तैयार भय बाटू। ई का कहती है अम्मा, इतनी मेहनत करके तैयार भयन, कपड़ा लत्ता भरन, कहती है जाइन का नहीं ना, हम ना, हाँ, हम अब जाब अम्मा, हम रुकब ना। हम जाब, चल ना जाब, तनका बनाए के खवाए हुआ काम पे गई हैं। अरे चली आओ 10-15 दिन में अम्मा। जतना हम कहत ही वतना करा, चुपाई मार के जाके कपड़ा लत्ता उतार दी, चल के टहल करा। आ इनका जात हैं जाए दिया, तुम्हें कहूँ जाए वाए के नहीं ना, समझू कि नहीं? अरे अम्मा, हमरी मेहररुआ का ना जाए देबू तो हमें के खनवा बनाए खवाए, हम ड्यूटिया करब तो। हाँ अम्मा। अरे उछिन्नी काटू, जब मेहरिया के सथवा सथवा लइके घूमबो, माला बना के पहिने रहबो, तो तू काव कमाबो, काव बचौबो? अरे गौनक बेटा हनन के ना देखत हो, मेहरारू घरे कइके कमात है, बहिरे जाए जाए, तुम्हें जान नहीं पड़ता कुछ। बतावत है मेहरारू लइके जाब, चुपाई मार के चले जा, दियर ना लगावा, जा भागा। जवन न सीखे हो, जा गाँव के लड़कन से सीखा। देखत हो, सारा के 12 मास परदेस में कमात है, अकेले हैं, साल 6 महीना पे आवत है घरे, तब मेहरारू लड़का से मुलाकात हुअत है। तोहरी नाईं गटई माला बनाए के ना पहिनते। ठीक है अम्मा, फिर जाई का, अकेले फिर जाई? हाँ, हाँ, जा, लखा ना जा, 1 घंटा ना लगाओ, जा। ए दुलहिनिया, तू चला, चला अपन घर के कारबार कर लिया, बर्तन वर्तन धोइ लिया, जौन करे के बा। इनके साथे नहीं जाए के बा, चला। चल करे कपड़ा वपड़ा उतार धरा। ठीक है अम्मा, जात ही उतार दिया कपड़ा लत्ता। अब तो हमें जौन करे के बा, जात ही करबे करबे, का करी? अरे चुप रहा ए मोटका दुलहिन, चुप रहा। जानती है, सबके मनसेधू परदेस जात है कमाए, तोहरे नाईं नोखे नाई गा बाटे, हम तोहर दुख परेशानी समझित है। आ जा दिया कमइहैं ना तो कहाँ से घर के खर्चा चले? टहल वहल करा, बहन जुआन होइ जाए हरी भरी में, जानियो। एक दिन दुइ दिन रहबू, रहत रहत अच्छा लागे लागे, बहुत परेशान ना हुआ। कमाए उनका जाए दिया कमाए, उनके टेंशन में रुआवा हुआ ना, जानी मोटका दुलहिन, और खा कर रहा, कोनो दिक्कत परेशानी ना आए ना हमरे साथ तुम्हें। जानी, देखत या सबका मनसेधू कमात हैं, बहिरे जाए जाए पतोह घर में सब करत खाती हैं। ठीक है अम्मा, चलत ही खाना वाना बनाओ फिर। खाना वाना बना लेवा, जात ही हम खेते, अब आवत ही। अच्छा, देखी तो फोनवा कइके हमरे बनवारी जी कहाँ पहुँचा है। अगर यहीं कहूँ हुआ तो कह दी चल आया मैं, हमार मन लागत वागत नाई ना। हेलो, हाँ, कहाँ पहुँचा है? अरे यार, हम तो ही टसनवा बैठा है, ट्रेन आवे वाली बा, का करी, बड़ी याद आवती है तोहार। का बताई, हियाँ हम परेशान होत ही, छटपटात ही, तो हुआँ तू छटपटात है। बस कुछ करा भाई, ट्रेन आई नहीं, चुपाई मार के चला आवा घर का तू। अरे यार, जुगाड़ तो बहुत सुंदर बताई, लेकिन का बताई अब, अब आई ऐसा ना होए अम्मा जौन है बिगड़ी आए। का बिगड़ जाइए, बिगड़िया गुड़िया कुछ ना, तो चुपाई मार के चला आवा बस। कह दिया कि जौन है ट्रेनिया छूट गई, का करी, अब ना जाब आज। चला ठीक है, फिर हम आवत ही। आवा जल्दी से। हे भगवान, तो बनवरिया लौट के कमाई के कहा था जल्दी दिल्ली से। हे बनवरिया, तनका सुन तो। का आए रे माई, काहे गोहरावती है? अरे तू का भगवती माई धरत नहीं है, हैया काटू। अतरी जल्दी तो कमाई के दिल्ली से लौट आए का? अरे माई रे, हम तुसे काव बताई, झूठ ना बोलत ही। हम गए टिकटिया कटावे, ओतरी जल्दी ट्रेनिया आई गए। ओसे ड्राइवर और सारे से कहन, "रोके रहो भैया, ट्रेनिया रोके रहो, टिकटिया कटा के आवत ही।" टिकटिया कटावे गए, लाइन लगाए देहन, भीड़ रही बहुत जोर से। टिकटिया कटा के आए, देखी ता रेलिया चली गई अम्मा। वह का बताई माई, हम कहन अब चली घर का, कहाँ यहाँ स्टेशन पे बैठ के रखा है के का। हमका झूठ ना बतावा, हमका सिखावा ना। चला यही घर ही में मेहरारू के टिकुली सिंदूर लखा। ई त ना कहते हमार कमवा करे के नाई मन कहते। का तू हमका चोचला सिखावता, झूठवा ना बोलो। यही घर में चला चूल्हा सैता, मेहरारू के साड़ी कचरा, और कुछ करे के नाई तुहें। यही घर में मेहरी के मुँह देखा, ताका वही मेहरी, मेहर ताक के अघाबा। बताओ, ए, स्टेशन पर से लौट के आवत हम छिन्नी काटू।